का हो, ए मलकिन? का हो, का भा? अरे यार, तू देखत हई कैसन चूल्हा पे खाना बनावत हऊ, हमें बड़ा देख के अफसोस होत रहा। अरे वैसे हमार मन कहत रहा यार, चूल्हे बनवे लागे। का भा, बड़ा पूछताछ करत है? सुबेरे सुबेरे तुम्हें कुछ करे के ना का आई है? नाही तो है, वह जौन फेंकत रहू हरदम कि हम चूल्हा पर खाना बनाइबे न करब, चूल्हा पर गर्मी लागत है, ऐसे होत है, ओसे होत है। अब का होई गे? लाइन पाई गेउ का? कैसे लाइन पाई गया? आज हमार मन कहत रहा चूल्हा में से दिन जलाए भा बाटे, कई साल जलाए देई। अरे, अब राहे द बनौरी बनावे के, कुल समझ में आई गे। का समझ में आई गे? हाँ। सही में हमार मन कहत अब वह समझ में आई गे, अब लाइन पे आई गेउ। नाही राजू, हम सोचे आदत ऐसे ऐसे छूट जाए, कभू काल बनवे के होए, लियाओ बनाए रही। हाँ, अरे ई सीधा सीधा ई कही दे, आमदनी अठन्नी, खर्चा रुपया, और कहत हऊ कि नाही, ऐसन कौनो बात नाई बाटे। कहाँ आमदनी खर्चा, जो गैस वैस बाटे, वैसे बनवे लागे मन कहत रहा। तू सुबेरे सुबेरे ये चेक करे आई है का, के करे के, कहाँ का खाना बनत बा? अरे नाही, आज तोहे पहली बार हम देखे है, त हमें लाग कुछ अजीब कि आज काहे चूल्हा पे बनता। वैसे खाली रहे, हम कह लियावा चूल्हो बनाई दे, गैस ये नाही खाली रहे। नाही, नाही, चल हम ठीक हो, समझ गए तार कि अब लाइन पे सबके लाए दे हैं मोदी। तब कैसन लाइन पे लाए दे हैं मोदी, बढ़िया काम के हैं। हाँ, तब जवन अच्छा, जवन महंग गैस ये होई, तब के हाथ है का? अब तो वही सोच समझ ले, का बात हो। अच्छा, महंग गैस होई गए तो का, मेहरारू ने जवन चाहत हिन वही करत हिन। हाँ। तो मूड बदल के बनवे लागे। मूड बदल गए। तो फिर से बनाइल ना कि अब जायद हमें गर्मी लागत बा, तब का कहत रहू गर्मी लागत है, कोप पड़त है, चूल्हा फूकत फूकत हमार हालत खराब होइ जात है। अब तो तू तो कहत हऊ कि अरे हे ई हऊ, हऊ, हऊ। जब गैसिये ना आए रही ने, तब शौक लागत रहा गैसिये बनवे के। अब गैसिये होई के बाटे ने, अब मन कहा कि चूल्हवे बनाई, शौक पूर होई गई। अच्छा, शौक पूर होई गे तोहार। चल अच्छा ठीक हो, तब फिर गैसिये अब जहाँ से लिए आऊ पहुँचाए दे, का करबू? नाही, कहाँ पहुँचाए दे, अब बनाए वो के। हाँ। चला ठीक हो। तोहरे गैसिये बनत का रोज? अरे हमरे तो डेली बनत है, तबे तो कहत रहे कि हम आई गए कैसे चूल्ही पे। अरे तोहरे किहाँ नाई महंगाई बे, हमरे किहाँ बा का? नाही तो फेंकत रहू ना, तो हरदम फेंकत रहू, हम चूल्हे पे न बनाए, चूल्हे पे गर्मी होत है, हेस होत है, हस होत है, बूढ़ा के अपने तंग करत रहू। अब बूढ़ा ना आए भरौतिन गैसिये ना। हाँ। कहथिन जे बनवे भरावे। हाँ, अरे तोरे मालिक का करत हन? मालिक लॉकडाउन में इस घरे बैठ गए हैं। हाँ। लेकिन तबो हर भर व्यवस्था के भराए देते हैं, हमार मन ही कह दे रहा बनवे के। अच्छा, चला ठीक है, तब बनावा, आनंद आवत न खूब? हाँ, आवत बा। हाँ, चला आनंद उठावा। अरे ये ऐसे तो चाहत रहा। नदी गाड़ा जाता ना, आवे काजल के यहाँ साइड खड़ा बा। आनंद ले। अरे का बकबकात हऊ, बतैबू? कुछ ना भाई, ये कुछ ना। हाँ। जा, जा देखा तोहर भाई सोई छोड़ाए होए। काहे? देखा तोहर दीदी बुलावत हैं, जा भाई सोई तार छोड़ाए होए। का मेहरारू के झूठे देख ताक करत है। धुआं ना लागत बा का? अब तब तो कहत रहो हमारा अखिया फूट जाए, हमें धुआं लागत है चुलिया पे। रानी मोरी तोहन सब कैसे बनावत हू? अब का होई गे, रानी मोरी कुल निकल गई? नदी के जाता हूँ, ना काटे के हंसा जाते। का भा? कुछ ना भाई, ये कुछ। धुआं ना लागत ना? नाही लागत, बात का करी, अब बनवे के बाद बनैबे के। हाँ, बड़की बड़की निकर गई ना, सीधा सीधा लाइन पाई जा तू। कहाँ ऐसे रहा, बड़की बड़की हमार निकर गई। हम जाता है, हमका तोहरी यहाँ थोड़ा रहब। ऐसे कुल जिन कहा, मेरे गुस्सा लागत बा, ठीक बा? हाँ। आई है सुबेरे सुबेरे मजा ले। हाँ। और कुछ करे धरे के ना का, बड़की बड़की निकर गई, बड़की दुनिया के निकर गई, तो हमारो निकर गई। अच्छा, निकर गई। हमारे परेशान है क्या? यानी कब सुबह सुने से हट रहा, ला सुन ले। हाँ। मान गयो? हाँ, मान गए। निकर गई ना? हाँ, निकर गई बस। चला ठीक है, बस। अभी जे ना महंगाई अब लागत, देखी तोहरे दोनों बेलवा चूल्हे बनत है, दोनों टाइम। अब आगे देखा। काहे न देखी, दोनों टाइम पे चूल्ही बनत है, देखी ना क्या हुई, फूं फूं फूकनी लेके जुटी रहत है। हम तो एक दिन बनत है। एक दिन बन ना हुआ, चार दिन से तुम्हें देखे तब पूछे है। चार दिन से कहाँ? तुम्हारे घरे चार दिन से आवत का? अरे, हम वही बगलिए से देख लेइत है। देखत रहे, गेस करत रहे, खाली तोसे बोलत ना रहे। जा, अच्छा, जो मार के अपने घरे। अरे, हम जात हई, जा, जा, आइ गउ लाइन पे, बड़ी बड़ी फेंके वाले एक दिन गिरत हैं, धरतिये पावत हैं। वोटवा दे जिताया तब ना जाने। नाही, नाही, हम का जाने। आइ गउ लाइन पे, बस इतने कहा, आइ गए लाइन। मोदी सही है। हाँ। अच्छे अच्छे, तोहरे सब घरे जाने चूल्ही बने लिया, हमरे घर तो मान सब दिन बनत रहा। चल, लाइन पे लिया के छोड़ दें सब। डबल बाटल रहा का भा, हमरे सिंगल ही रहा। तोहरे चूल्ही बने त आन का इहे मजा ले। चल, तोसे बतिया के मतलब हो कि हाथी के पटका। पहले आपन देख लेता, तोहरे डबल बाटल रहा तो हम भराई ना पावत है, हमरे देख के ही रहा।